हाँ भैया, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। हाँ भैया, तहार पैसवा हम 2-3 दिन में दे देब यार, डेरा ना। आप भी जितना हम तहार सब उधार होइ जाए, हम तहार रहती, अब भी वो जमीनिया बिके जा बस यार। अब जानते यार, हाल चौराहा पे तीन-तीन, चार-चार पड़ोसी वाले होइ जा हैं, जल्दी हमरे पास आ ही नहीं पावत हैं यार। हाँ भैया, हाँ, हाँ, डेरा ना, तहार पैसा 2-3 दिन में पूरा दे देबे, जानता, पूरा तोहरे दे हम पहुँचा देबे। इतना ठू आवे जब ग्राहक फाटे जाए, ओते बाद चाहे हम सब उचल देब। हाँ भैया, तहार सूद ब्याज पूरा लैट लौटाऊं, बस एता हफ्ता मोहलत द्या यार, एता जमीन उमीन बिचवा दी पहले तो फिर ना। हाँ, ठीक है, ठीक है भैया। देते ही आवत है। हेलो, हाँ भैया, कौन है भैया, अमवा है? बस आवत है, आवत है भैया, ठीक है, तुरंत आवत है, 5 मिनट, ठीक है। का बताए बस? फोन करे रहे भैया? हाँ, फोन करे रहे। बतावा, का दिक्कत है? का दिक्कत है? देखा, हम जो जमीन लिखावे आवा रहे हैं, हाँ भैया। तो हमका बतावा गया कि ई वाली जमीन है। हाँ। सड़की बगेली। हाँ। लेकिन जानता है यार, हाँ। हमका साला दे दी से, कि बाबू वाला खेत यार। अच्छा। हाँ। तो का दिक्कत है यार, हमन हाँ, बताई, हमन यार रास्ता नहीं, हमन देखा बहुत उठा है। हाँ, हाँ, अब यार रास्ता हमन कहाँ है, तुम्हें देखा। अब यार हमका हमन बोवे को होए, तो कैसे जावे, तुम्हें बतावा। सुना, एका बेचवा देते हैं। हाँ यार, बेचवा देते हैं। हाँ, हाँ। कितना लेबे आए थे? 3 लाख चाहिए यार। 3 नहीं, तो 1.5 लाख देवाऊँ, बतावा, एका बिहाने बेचवा दी। 1.5 नहीं भैया, 2 ही कहते हैं। 2 नहीं, 1.5 तो यार ज्यादा, जान तो आप सड़की पे नहीं गए, उतना है, जान ले आप यार। अरे यार भैया, मान ले, हम बहुत फंस गए यार। ठीक है, 1,80,000 देवाओ। चला ठीक है, 1,80,000। ठीक है। हाँ। बिहान हम लइके उबे फिर, हाँ? हाँ, हाँ, लइके। और कोनो लफड़ा नहीं आवत है ना? नहीं यार, हमरे जमीन ये हमार लिखी है। ठीक है। भाई के हमका धोखा दे के ठीक है, बिहान लिया ते उबे फिर, हाँ? ठीक है। चलते भैया, फिर लिया ते उबे, हाँ? हाँ, कल लइके आए। हाँ, हाँ, चलते, हाँ भैया। इनका फोनवा चली, आज जमीनिया ले ले यार, तो समरो जाता है बताए। हेलो, कहाँ भाई? आवा, आवा, तोहरे बिना बहुत अच्छी अच्छी जमीन है, आवा देखा दी तू ता। हाँ, जल्दी आवा, आवा। आवे जावे, हमन तो हमरो जाता है भाई। हाँ, जब आवा तबे तो मिले। हाँ भैया। अरे, आए, आए, जय राम भैया। जय राम। कहत ही, हाँ। जौन जमीनिया ले आवा रहा, हाँ, हाँ। तेरा अच्छी, बहुत अच्छी जमीनिया है, तुका दिखा दिया। अच्छा। हाँ, बहुत अच्छी जमीन है, नंबर 1 जमीन है, मतलब पउबे ना तू। अच्छा। हाँ भैया। बढ़िया है? बहुत बढ़िया है। जोतासी है पूरा? हाँ? जोतासी है? हाँ भाई, ओमे गेहूं बोवा है यार, गेहूं काट के बंधा है, लेकिन ओते कोनो परेशानी आई दिया है, एकदम बेचा था। अच्छा, अच्छा। हाँ। कितने की देता? 2,80,000 मांगत है, हाँ। तू ये 2.5 लाख दे दे बात भैया। हाँ। हाँ, तोहरे नाम पूरी ऊ हो जाए, जान ला, एकदम खुशी खुश देत है जमीन जान ला। हाँ। पूरा खेत ओत जा देत है, तू तो हम बता देते, बाल्टी तेरा जा देत हूँ आया। हाँ। जानता है। ठीक। वही दोनों जाने पिपरा लाया मुआ है, हाँ। वही बाजार है थे। अच्छा। हाँ, जा तो देत ओते भैया, आज हमसे उतरला, हम चला लिखवा देबे फिर। ठीक है। 2.5 लाख ले भैया लेकिन। ठीक है भैया, ठीक। ठीक है ना? ठीक। चला, तब जाबे। अब देखा पहले। चला, हमसे बताया हाँ। फिर, जब चला, हम चल बैठा तो। ठीक है। ठीक है भैया, जय राम। ठीक है, ठीक। चला, अब हमन ढाई कह दे, तब वो 1,80,000 होता दे दे, 70,000 तो मिलबे करे। हाँ, हाँ, उन्हें 70 दे दी, तो फोन करता है बाल। अरे यार, उ सार दलाल आ, उ दलाल तो पक्का है। एक बार मऊ फर्ज बनत जाई, देख ली, नहीं पता लाग कि सारे का जाई, देखी नहीं आई। यही घूर लाइक लगा दे यहाँ यार, कान के बेचत रहन यार। कहो भैया। हाँ भैया, का हेरता है तू? अरे यार, यहाँ तू जमीन बेचत है का? जमीन तो यार हम ही बेचत रहे हैं। अच्छा। हाँ। कौन जमीनिया है भैया? वाह, वो जौन गेहूं बंधा है। अच्छा, अच्छा। वो पूरा हमारा आटे है। अच्छा, विशाल से तुहिन कहे रहा का, विशाल दलाल? अच्छा, जो जानता तू का विशाल भेजे यहाँ का हो? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, देख ले तो। कितने में देता है भैया? विशाल से बात भर है, 1,80,000 में भर ही बात है। अच्छा, अच्छा। हम 2 लाख मांगत रहे, लेकिन वो कहे ना कि 2 लाख नहीं, 1,80,000 हम देबे। लेकिन सार, वो 1 लाख, 2,80,000, हमसे इतना 1 लाख ज्यादा पे लो। यार, बेच दिया तो यार, हम तो कर्जा बहुत ठीक है भैया, कब लिखबे अभी? जब कहा तब लिखो, ला ले। हाँ। हाँ। आज का बा, कौन दिन अब? ठीक है, कल चला लिख दे भैया। हाँ, पैसो हमार भैया। हाँ? पैसो? तुरंत तुका हम भेज देब ना, होइन। पहले लिखबे तो। नाहीं, पैसा पहले भैया दे दे। आधा पहले ले ले, कैश ले ले, आधा तुका हम ट्रांसफर कर देब। ठीक है, ट्रांसफर कर दे, हाँ। वही तो। हाँ, वो देख लेते हैं। ठीक है। देख ले, फिर बाद में ये ना रहे कि कौन गड़बड़ी हो। अरे ठीक, खेतवा ठीक है। देख ले पूरा। ठीक है, फिर चलते हैं भैया। ठीक है, ठीक। हाँ। हाँ, हाँ भैया, ठीक है, जमीनिया ले चुके हैं, हाँ, हाँ। अरे भैया। ठीक है, अच्छा, वहीं बात चलता है, ठीक, हाँ, ठीक है। अरे, लेते जा, बैठा यार, बैठा। अरे भैया, कहा तही, हाँ, चली जमीनिया लिख दी। हाँ, चला, जमीनिया लिखवा आई यार। हाँ। हाँ। सोचत तो हमहू वही। चला, ले आता पैसवा वैसवा। हाँ? पैसवा वैसवा ले आ। पैसवा, हाँ, कुछ अब चलता ही लिखवा ली थे, कुछ वैसे ट्रांसफर करा दे। तो हमहिन तो देहा तो फिर हम ओता दे देम सोच समझ के, जानता। अच्छा भैया, कितने कहे रहा है? 2.5 लाख यार। ज्यादा तो नहीं है। अरे, 2,80,000 मांगत रहने। अच्छा। 3 लाख के और 30 हजार कम करवाए तो 2 लाख पे 30 हजार, 2.5 लाख पे आवा सारा। अच्छा भैया, ये बतावा, रिश्तेदारों को नहीं छोड़ते ना? अरे यार, ओमन रिश्तेदारों की क्या बात है भैया यार, वो यार हम गए हैं पता करे तो 1,80,000 बताए हैं हमका। कहाँ गए पता करे? वही जेके खेतवा रहन है। अच्छा, अच्छा। वो मिल गया रहन। हाँ। तू यार गद्दारी हुए रिश्तेदार। अरे यार, चा चली यार, चा हम कमाए खाई ना। आवा, हम कहा तो हमहीं से कमाए खाए के रहन ना। अरे यार, हमन का लिट्टे 10-20 कहा था तो हम तुका वैसन दे दी। हाँ। तो एमन लिट्टे जा रहा हूँ, का आवा यार। ठीक है। ठीक है, आज से हमारा खत्म। हाँ, जा खत्म, चला तो इतना बहुत आवा थी, जानता ना ही। हम जानते हैं। हाँ, जा खत्म, चला। बताए टिंटा दाव है, जहाँ लिखवावा। हाँ, दीनदयाल, वो जमीन लिखिया ना बता देता ही, हम तुका 3 लाख देवाओ, दूसर लावत ही। हाँ, ठीक है।